फैशन में ऐसन आइल मेहरिया, ओ my dear बोलावेले। सासू से बैठल गोड़ दबवावे, ससुर से चूल पोतवावेला। सासू से बैठल गोड़ दबवावे, ससुर से चूल पोतवावेले। फैशन में ऐसन। ए जिज्जी, मोटका जिज्जी, हयू कि ना हयू? अरे के हो ललकी, तैं? बोल बोल, का भय? आव आव, बैठ बैठ। का बात है जिज्जी, बहुत गाना वाना गावत हो, बड़ी खुश लागत हो, का बात है? का ललकी तहूँ, कहाँ खुश लागत है? ऐसे बैठी रहे खाली, ऐसे गुनगुनाए लागे, इनमें खुशी वाली कौन बात हो? ऐसे गावत रहे बस। अच्छा, और हाल चाल बतावा, कैसे बाटू? पतोहिया कहाँ हो तोहार? का बताई, गई बाटे नैहरे। का रोज रोज नैहरवा पहुँची रहत है जिज्जी? का ओका हमेशा भेजे रहत है नैहरे? अरे बहिनी, काहे हम बियाह के यही, हम जाबे अपने घरे, अपने मम्मी पापा के लगे। अच्छा, ननदियो के लगे बा का? और का, ओका छोड़ के जाए? उ तो ओकरे साथे न जाए ना, अब त नान गदेला बाटे। हाँ, सही कहो जिज्जी। और बतावा ललका, कैसे बाटू? आपन हाल चाल बतावा। ठीक बाटे जिज्जी, बीतत है एक एक दिन। तू आपन बतावा, तोहार कैसे बीतत बा? का बताई बहिनी, पूछा जिन। का भई जिज्जी, झगड़ा उगड़ा करत है का? का बताई बहिनिया, परदेस के लड़की है, देहात के हाल का जाने। का भई, झगड़ा उगड़ा करत है कि कुछ काम वाम नाहीं करत है का? नाही नाही, ई कुल तो ठीक बाटे। जब से ओकर लड़का भवा बाटे, ओकर खर्चा पे खर्चा बढ़ा चला जात बा। अच्छा? हाँ बहिनिया, कबहू कहे हगीज खतम बा, कबहू कहे वाइप्स, कजनी काऊ काऊ ओकर खतम भवा रहत है हमेशा। ई वाइप्स का होत है? अरे भाई, जौना से लड़कन गड़िया पोंछ जात है। अच्छा अच्छा, वाइप। हाँ हाँ, उहई। हमार सभे क जमाना रहत रहा, हम सभे लड़कन के टूका फाड़ फाड़ लंगोट पहिराए देत रहे, लड़कन के एक बाल्टी पानी डाल के गाँड़ धोआई देई। अब हियाँ के परदेस के बिटिहनिन होई के मारत हइन, कुल नाक में दम कई के धई दिहे हइन। कबो वाइप्स चाहे, कबो हगीज चाहे, इनका सभे के त नसकई नाई। का का बताई, का का सुनबू ललका, हमार बहुत विपद है। हमार बेटौना जवन उ कहे, उहे लिया लिया देत रहत है। उहू के अपने बस में कइ लिहे बाटे। अच्छा, तोहार नाई सुनतन का? हमरो सुनत हन यहर वहर, लेकिन मेहररुआ के कुछ ज्यादा ही सुनत है। हाँ भाई, आजकल के लड़कन सभे के बात है, बियाह भए के बाद महतारी के भुलाए जाथन, खाली मेहररुए याद आवत हिन। का बे मम्मी, का बात है? बड़ी उदास लागत है। अरे नाही नाही, कुछ नाही, कौनो बात नाही, सब ठीक बा। और छोड़ी आए दुल्हनिया के? हाँ हाँ, छोड़ी आए, अब आए कुछ दिन बाद। चला ठीक बा भैया, हमहीं बूढ़ पुरनिया चलत ही, हमहिन बनाउब, खियाउब, माजब, धोब, और का करी। चला जिज्जी, चलत ही, देखी हमहू घरे कुछ काम धाम होए, कइ लेई। अबे झिनकुआ के पापा हेरे लगही हमका, जात ही घरे। चल ललकी, ठीक है, चल, मिलत ही बाद में तोसी।